सबको मेरा प्रणाम। मैं आपको आज एक अवसानी माई का अवधी भाषा में कहानी सुनाने जा रही हूँ। अगर ये मेरी कहानी आपको अच्छी लगती है तो मेरे चैनल को सब्सक्राइब करिए, वीडियो को लाइक करिए और कमेंट करके बताइए कि ये कहानी आपको कैसे लगी, और ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए और पूरी कहानी सुनिए। एक जने रहे बूढ़ा और बुढ़िया, उनके आल औलाद कुछ नहीं रहा। बहुत ही परेशान रहे, बहुत पूजा पाठ करत रहेन, बहुत ही भगत रहेन, लेकिन उनका भगवान एको औलाद नहीं दे रहेन। तो बूढ़ा बुढ़िया सोचेन कि जवानी तो बीत जाए, बुढ़ापी कैसे बीते, बुढ़ापी गाढ़ होत है। तो एक दिन का कहेन कि दुनो जने बूढ़ा बुढ़िया इसे दुआरे बैठा रहेन। दुआरे बैठा रहेन तो एक ठी बिलार आए के वहीं म्याऊँ म्याऊँ करे लाग। अब सोचत हैं कि बिल्ली काहे बरे म्याऊँ म्याऊँ करत बा। तो बूढ़ा वही कहीं, बुढ़िया कहीं कि राजा, राजा, ई बिलरिया चला न हुए पाल लीन जाए, हमरे सबके आल औलाद नहीं न भगवान देहे हैं, तो चला यही के सहारा जिंदगी कटि जाए। म्याऊँ म्याऊँ करती, हमें लागत है कि भूखान है। तो कहें चला ठीक है। अब भाई वो बिल्ली का ले आए पकड़ के, बिल्ली के पकड़ के ले आए और ले आए के दुनो जने अपन खूब ओका सोहरावत हैं, चुम्मत चाटत हैं खूब बढ़िया से, जैसे लड़िका की तरह एकदम प्यार करत हैं। तो रानी कहीं कि राजा, तू इनका देखा बिलार का, बिल्ली का, और हम जाई इनके लिए कुछ बनाए लेई। गई जल्दी से भात बनाई और दूध धरा रहा, दूध भात लाए के कटोरा में बिलार का, बिल्ली का दिही। और भाई बिल्ली उ भुखान रहबे भाई, म्याऊँ म्याऊँ करत रही और खूब बढ़िया से प्रेम से खाई। जब एक दिन खाई, दुइ दिन खाई, ऐसे वहीं अपन उनके बूढ़ा के लगे खाएँ, वहीं सोवें, वहीं उनके घरे रहें। अब भाई वो पाल लेहन बिल्ली। तब धीरे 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 सब नगर में सब बोले लाग, पूरे गाँव देश के मनई कि इनके लड़िका बच्चा नहीं ने, बिल्ली पाले हैं, बिल्ली पाले हैं। तो भाई देखा, इंसान से ज़्यादा जानवर भी भाई समझदार होत हैं। तो वो बिलरियो कहीं कि हमका तो पालत बाटे ने, लेकिन अबहिन तो ये जवान हैं, इनके होई कई लेत हैं, ये बुढ़ाए जइहें तो फिर इनके कैसे सेवा सहाय के करे? हम तो बिलार ही, हम तो कई ना पाउब कुछु, तो कैसे इनके जिंदगी बीते, का होए? एक दिन उनके मन में आवा, का कहीं कि रानी के पेटे में बिलरियो कपड़ा बांध दिही और राजा से कहीं कि राजा, राजा, एक बात, एक खुशखबरी नहीं सुन्या? तो कहीं, हाँ सुनावा, कौन खुशखबरी है? तो कहीं कि रानी, जौन रानी है, बुढ़िया अम्मा जौन है, वह पेट से हैं, गर्भवती हैं। तो राजा बहुत खुशी भए, कहीं सही? कहीं हाँ। अच्छा, धीरे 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 का कहीं 1 महीना बीता, 2 महीना बीता, 3 महीना, ऐसे एक कपड़ा धीरे धीरे बांधे जाएँ, मोट मोट करे जाएँ। जैसे मेहरारू के पेट बाढ़त है, लड़िका रहे, वैसे ये कपड़ा बढ़ाए जाएँ, बांधे जाएँ, पेटे में बांधे जाएँ। अब 9 महीना लाग गा। जब नौवाँ महीना लाग तो खूब मोटा पेट, मोटा कपड़ा ये बांध दिए रानी के पेटे में। अब राजा के आगे निकरें तो ऐसे मोटा पेट लेके निकरें, तो रानी से पूछें राजा कि कब तक होए, कब तक खुशखबरी हमका देबू, कब तक हमरे घरे में बाल गोपाल अइहें, कब तक किलकारी गूंजे हमरे घरे में? तो बिलरियो, उ बूढ़ा तो ना कुछ कह पावें, बिलरियो कहें, बस जल्दिए होए वाला है राजा जी, खुशखबरी आपका जल्दी सुनाए। तब ऐसे एक दिन का भवा कि झूठा जौन बा, जाए के बिलरियो राजा से कह दिही कि रानी के तो लड़का भवा, लड़का भवा। और पेट के कपड़ा उपड़ा खोल दिही सब, लड़का भवा। तो राजा कहें कि हमका देखावा, तो कहीं नाही, अबे पंडित रोके हैं कि अबे जौन है न देखावा, जब बड़ा होइ जइहें तब देखाऊ, अबे नहीं देखावे का है। तो राजा कहें चला ठीक है। अब अंदरे अंदर रानी को समझाए दिही कि ऐसे ऐसे पूछिहें तो ऐसे कहू। अब अंदरे अंदर रानी अपन जानती हैं कि झूठ तो बोले हैं राजा से, लेकिन अब देखा आगे का होत है। तो ऐसे भए 4 साल के भए, 5 साल के भए, 10 साल के भए। अब राजा कहत, अब हमका देखावा, अब हमका देखावा। तो कहत हैं, अबे ना देखाउब भाई, हम पंडित से पूछे, पंडित मना केहे हैं, अबे ना देखाउब। तो बिलरियो ऐसे कहें रोज। अब पंडित बहुत, बुढ़ऊ बहुत परेशान हुए, कहें हमार लड़िका, इतना दिन बाद हम तरस लुक के एक ठी लड़िका पाइन, वो हम मुँह ना देखी लड़िका के। अंदरे अंदर, अंदरे अंदर सब जनी रखे हैं। तो एक दिन का भा कि फिर राजा कहें कि अब तो हमका देखाई दिया, बड़ा होइ गा है, अब तो हमका देखाई दिया। तो बिलरियो कही, "नाही, अबे नाही, जब बियाह होए, वही बियाहे में जो सजिहैं, संवरिहैं, राजकुमार जब बनिहैं, तो वही बियाहे में देख्या।" तो फिर चला कहें, "ठीक है भाई।" तो एक दिन बरदेखी करे वारे लड़की वाले आए राजा के यहाँ। तो राजा के यहाँ, अब पूरे नगर में गोहार होइ गए रहे कि लड़िका भा है, लड़िका भा है भाई, सब जानत रहा, लेकिन राजा के नहीं देखावत रहे। और झूठ तो रहबे भा, खाली बिलरियो और बूढ़ा जानत रही कि झूठ बात है। अब भाई लड़की वाले आए रिश्ता देखे लड़िका के, कहें कि हम सुनित है कि तोहरे घर में एक बहुत अच्छा लड़िका है, हम अपने लड़की के शादी करा चाहित है आपके लड़िका के साथ। तो बिलरियो कही, "ठीक है, मान लिया शादी, लेकिन भाई परीक्षा कइ लिया, मोल जौन दान दहेज के बात करे के होए, बात कइ लिया, परीक्षा कइ लिया, और लेकिन लड़का जौन है हम बियाहन में देखाउब।" तो लड़की वाले भाई मान गए। लड़की वाले कहें, "कौनो बात नहीं, बियाहे में देखब, लेकिन हम तय कइ लिया भाई, शादी मान लिया।" राजा कहें, "ठीक है, शादी हम मान लेन।" शादी मान गए भाई, अब बियाह तय होइ गया। अब इधर बिलार और बूढ़ा दुनों जनी अपने मन में सोचे लागी कि राजा से भी झूठ बोला गवा, इधर बियाहो तय कइ लीन गवा, अब बतावा अब का होए। तो ऐसे फिर भाई बियाहे के दिन उन धरा रहत, बियाहे के दिन निचकाए आवा। अब बिलरियो और बूढ़ा माई सब जनती नहीं है भाई, जैसे बियाहे के सब होत है कार्यक्रम, वैसे सब बियाह तेलवान भय, का कहते हैं कि पूरा तिलक भय, गाना बजाना सब होत बा। दूल्हा के पता नहीं दूल्हा कहाँ है भाई, दूल्हा आइए नहीं ना, झूठ बोले हैं, दूल्हा कहाँ से। लेकिन अब ये दुनों जनी अपने आप गाना बजाना, जितना भी बियाहे के कार्यक्रम होत है, अपन सब करत बाटी दुनों जनी, बिलरियो बुढ़ियो दुनों जनी। तो कहीं कि एक दिन सबका गाँव का भरे के मेहरारू के बोलाए के लेके आई, कहीं, "चला, हमरे बेटवा के बियाह है, चला गावा बजावा चला।" कहीं, "चला, काहे ना चलब भाई, इतने दिन में खुशी आई है तो काहे ना गावा बजावा जाए, चला।" भाई गावत बजावत रही तो बिलरियो जौन है, उनसे बिलरियो से सब कहिस कि जौन है, "देखावा दुल्हवा कहाँ बाटे?" कहीं, "चुप रहा, जब इतना दिन से बाप का नहीं देखावा गवा तो तू सब जनी कैसे देख लेबू, अब इकट्ठे बियाहे में देखियो।" कहीं कि अच्छा ठीक है। अब भाई बियाह के दिन आवा, बारात गए, डोली ओसे मियाना से पहले बारात जात रही। अब मियाना से बारात जाए, तैयारी होइ गई भाई, बारात के लिए तैयारी होइ गई। तो राजा से बिलरियो कहीं कि राजा तू चला आगे, हम तुका आगे मिलब दुल्हा लइके, और वहीं बारात में मिलब आगे। तुम, आप लोग चलो। अच्छा, तो राजा भाई बारात लइके गाजा बाजा के साथ आपन गए और पीछे मियाना पे खाली बिलरियो बैठी। दुल्हा रहबे नहीं भा तो बैठे कहाँ से, खाली बिलरियो बैठी। तो अब बिलरियो सोचत हैं कि अब का होए, कैसे होए, राजा से झूठ बोल दिन, पूरा गाँव देश से झूठ बोल दिन, जहाँ शादी करे हैं हुआँ झूठ बोल दिन। अब का होए, अब इज्जत पानी के, भगवान, भगवती माई, अवसान माई तोहरे हाथे है। तो गई भाई, जात जात एक जगह मियाना रोकवाई बिलरियो, मियाना रोकवाई, अवसान माई के मंदिर रहा। वही मंदिर में जाए के गुड़, चना, लाई बाँधे रही, उहे लइ जाए के अवसान माई का चढ़ाई। अवसान माई का चढ़ाई, कहीं, "अवसान माई, अब इज्जत तोहरे हाथे बाटे, हमार तो कुछ कर बस नहीं चलता। हम इतना दिन से राजा से, गाँव से, देश से, जहाँ बियाह तय करे वहाँ से सबसे झूठ बोलत चली आवत ही। अब इज्जत तोहरे हाथे बा अवसान माई।" अब भाई गुड़ चढ़ाई, चना गुड़ चढ़ाई अवसान माई के मंदिर में, सारा चींटा माटी सब खाए लागेन सब वही में। जितना खाए उतना आशीर्वाद मिले, जितना खाए उतना भाई खुश हुए। अवसान माई भाई खुश होइ गई। अब वह कहीं अब नंगई ठाने दी बिलरियो, कहीं हम हियाँ से जाब ना जब तक हमका दुल्हा दई ना देबू, हमार दुल्हा का होइगा, का होइगा। भाई नंगई मचाए दी मियाना देख के झूठे, और दुल्हा तो जानते हैं कि नहीं रहा, लेकिन अब नंगई मचाए दी अवसान माई के मंदिर में। अब अवसान माई बहुत बेबस होइ गई, अवसान माई करें तो का करें? अवसान माई कहीं तो भाई बहुत नंगई पसार दिहिस। अब जब केकरे मियाना अब दुल्हा रहा नहीं, ये हमका एक भेली गुड़ चना लाई चढ़ाए के अब हमका एकदम बेबस कइ दिहे बाटे, अब का करी हम? अब बिलरियो भाई नंगई करें, खूब नंगान यहाँ कि हमका दुल्हा चाही, हमका दुल्हा चाही, हमार दुल्हा का होइ गया, हमार दुल्हा का होइ गया, मियाना खाली पड़ा है। अब भाई फिर अवसान माई प्रगट भई। अवसान माई कहीं, "काव चाही बेटा तुमका, काहे बरे तू इतना परेशान है?" कहीं, "हम हमका कुछु नहीं चाही, हमका दुल्हा चाही, हम बियाह ठाने ही, हम कौन मुँह देखाउब जाए के हुआँ समाज में? राजा का पहिले भेज देहे ही, रानी घरे में है, रानी सब जानती हैं, हम जानते हैं, लेकिन और तो सब नहीं जानता है कि झूठ है, हमहिन दुइ जनी जानित है। अरे एकर अवसान माई सच करा, सच करा, हमका दुल्हा दिया। तो फिर उतने पे अवसान माई खुश होइ गई। अवसान माई 16 साल के राजकुमार दिहीं। अब भाई बिलरियो बहुत खुश भई, राजकुमार का बैठाई एक तरफ, एक तरफ अपना बैठी डोली मियाना पे। अब कहारेन से कहीं चला, अब कहारवा लइके भाई पहुँचे ससुरारी उनके। तो ससुरारी पहुँचे, अब राजा से कहत हैं, राजा कहेन इनका बिलरियो का कि अब हमका देखावा। कहीं अरे रुक जा, इतनी जल्दी नहीं ना, देख लेहा, पहुँचे दिया दुआरे के चार वार होए तो खुदे उतरिहैं, खुदे देख लेहा। जब इतना दिन से जौन है गम करे रहे तो थोड़ी देर और गम करा, देख लेहा। अच्छा भाई कहें ठीक है। अब भाई दुआरे के चार मियाना, डोली मियाना से उतरेन दुलहऊ, अब दुआरे के चार पे बैठेन भाई। अउ राजकुमार 16 साल के, इतना सुंदर राजकुमार के देख के सब पूरा समाज, पूरा गाँव वाले उनके एकदम वाह वाह करे लागे, कहें भाई लड़का तो बहुत सुंदर, दुल्हा तो बहुत सुंदर है। और राजा के भाई खुशी के मारे इतना दिन बाद पहली दाईं अपने बेटवा के देखेन, औलाद का अपने, खूब खुशी भए, कहें हाँ चला देर से भवा लेकिन दुरुस्त भवा। खूब बढ़िया राजकुमार के रूप में अपने लड़िका के देखेन भाई। बियाह गवन भवा, गाजा बाजा के साथ सब कुछ होइ गवा। और दुलहिन भाई विदाई भए, दुलहिन लइके मियाना बैठाए के बिलार बिलरियऊ और दुल्हा दुलहिन अपन लइके आई। राजा के कहीं बिलरियऊ के, "चला आगे आगे तू चला, हम पीछे लइके आवत हैं।" अच्छा, तो नहीं, पहले राजा से कहीं कि तू पीछे आया अब सामान लइके, हम आगे लइके चलत ही दुल्हा दुलहिन का। कहें ठीक है। अब भाई दुल्हा दुलहिन बिलार अपन मियाना बैठ के दोनों जने, तीनों जने आए, दुआरे पहुँचे और गाजा बाजा के साथ भाई। अब रानी का बोलावत यहाँ बिलरिया, "ए अम्मा, ए अम्मा, आवा निकला देखा, का कहत हैं, तोहार पतोह आई बा, बेटवा आवा बाटे, आ एका भाई परछा वरछा।" त बूढ़ा कहत हैं, "ई बिलरिया हमका झूठे झूठ फंसाए है, अब हम कौन मुँह देखाउब, का करब?" त कहत हैं कि "अरे अउबू, अउबू बहरवा अउबू देखा।" त अब भाई वो परछन के तैयारी कई के सूपे में जौन कुछ रहत है सब कुछ लइके आई दुआरे। अब तो जानते हैं कि झूठ बोलत हैं, लेकिन अवसान माई की कृपा कितनी बड़ी है, ओका नहीं जानते हैं। तो अब बिलरियो भाई कहत हैं, "निकरा, निकरा, जल्दी से आवा, परछन करा।" अब उतार के लड़का का और बहू दुलहिन का, दोनों जने का उतार के खड़ा कइ दिहीं। कहीं अम्मा लिया परछा आपन बेटवा पतवा। तो कहीं कि अच्छा परछ तो लिहीं। परछ के बाद जब परछ के लइ गई अंदर, अंदर जब बैठाई तो पूछे लागी बिलरिया से कि कैसे भवा, का किहू, कैसे किहू? कहीं का करी, इतना दिन से झूठ बोलत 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 अब हम कहिन हमार झूठ कैसे छिपे, का करी हम, बहुत बदनामी होइ जाए, बेइज्जती होइ जाए, हियाँ से पूरा गाँव समाज पूरा हुआँ जहाँ लड़की के यहाँ हुआँ सब होइ जाए, राजा से इतनी बड़ी झूठ बोले। कहें हम टोके मा अपने गुड़ और चना और लाई गठियाए रहे और रास्ता मा कहारन से कहे कि यह अवसान माई के मंदिर में हमका उतारा। हम गए वहीं अपन अवसान माई के मंदिर में वह गुड़ चना लाई चढ़ाए और चढ़ाए के अवसान माई से नंगई करे लागे कि हमका दुल्हा दिया, हम का समाज में मुँह देखाउब आपन। तो अवसान माई फिर प्रकट भई, कहीं काव चाही? कहीं हमका दुल्हा चाही, 16 साल के लड़का हमका दिही। फिर लइके गए आपन, हम बियाह हुआ कइके तो लइके आए। अब राजा रानी भाई खूब खुश भए, रानी खूब खुशी भई, कहीं ई तो बिलार के बात बताओ, इतना दिन से छिपाए रही, इतना झूठ बोली, आज अवसान माई सही कहि दिही। अब भाई खुशी से इतना खुशी होइ गए राजा रानी कि बहुत ही खुश होइ गए। और खुशी के मारे पूरे गाँव के, पूरे नगर के मेहरारू के बुलाए के सुहागिन, अनगिनतिन सुहागिन बुलाए के और कहें कि अब दुरदुरिया चबवावा, बुलाए, फिर लाई चना सब भुजावा गवा, गुड़ मंगावा गवा, पेड़ा बनवावा गवा, हलवाई लागेन, पेड़ा बनाएन, खूब विधि विधान से सुहागिन के बुलाए के खूब अच्छी तरह से गाजा बाजा के साथ पूजा भय। उनके दुलहिन बैठी, बेटवा बैठा, अपना बैठी, राजा बैठेन, वही बिलरियो बगली बैठी। भाई जे इतना कुल चमत्कार कराइस, तो अब भाई खूब खुशी के मारे सब पूजा पाठ भय। अवसान माई का सब जने जौन है जयकारा लगावे लागे, बोलो अवसान माई की जय हे अवसान माई। जैसे इस बिल्ली की बात आप, जैसे बिलार के बात आप सुनिउ, जैसे बिलारी के बात पे आप खुश होइ गयो, हे माता रानी, किसी का कोई तकदीर नहीं जानता है। माता रानी ऐसे सबको सुखी करना, सबके ऊपर ऐसे दया दृष्टि बनाए रखना माता रानी। बोलो अवसान माई की जय।